पानी, हील बाज ना मिले, रहे सीधी साधी, डील बाज ना मिले। हरे पहिरे रूपानी, हील बाज ना मिले, मिले सीधी साधी, डील बाज ना मिले। मिले काली चाहे गोरी, ओ चाहे मिले कानी, ए छेदी काका, लेकिन मेहरी रील बाज ना मिले। अरे उहो जरूरी है हो। ऐसा है छेदी काका, जेकरे परे वही जाने, दूसर केहू का जाने। भगवान कसम, हमहू बड़ा हुअब, हमरे नाव जैसे खेती बारी भय तैसे सब बेच बाच के अय्यासी करबे। अरे, अरे, का भय कलुआ? अरे बड़के बापा, ई हम महतारी बाप मिला है कि जल्लाद? अच्छा, अच्छा, पहिले तो चुप हुअस, काहे भोकार छोड़ रुआवत है? बड़के बप्पा देखत हौ, एतने जुअर के ठंडी परत ही। बे राजू, कवन ठंडी है? ठंडी तो हमरेन के जमाना में परत रही। रुक जाओ, हम आइत है। अरे, ई का हुए कल्लू? ई हुए पानी। अरे, अरे, ई का किहे भइया? उहै किहन है जवन करे के चाही। दिन भर आगी किनारे बैठा रही है, अब कही है ठंडी तो हमरे जमाना में परत रही। अरे, गर्मी परत ही तो काहे अगिया में घुसा जात हौ? अरे, अरे भइया, अरे अब मजाकौ न करी। अरे मजाकौ करे के उमर हुअत है, अब आपन देखो कबर में गोड़ लटकाए हौ, मजाक करत हौ। बनवारी भइया, मचिसिया जल्दी लगावो, नहीं निपट जाबे हम। का भय कल्लू, आज कुछ तै ज्यादा गुस्सा में है। बड़के बप्पा, हमरे मम्मी और पापा जितने कन खाए खाए धन बटोरत हैं, वतने हम फूंकब। अरे भय का भइया, काहे गुस्सा है? तो सुनो, सबेरवे जैसे उठेन, दतुइन मंजन किहन, चाय पानी पियन, तो सभे इहे करत है। पापा हमरे सोवा रहे। हाँ, ठंडी जोर के है तो कहिन होइहैं सोवा रही। नाही, दूनो जने झगड़ा किहे रहिन तो गुस्सा हमरे ऊपर उतार देहिन। ऊ कैसे बे? हम कहेन पापा हो, हम्मे 100 रुपया रोज दिया करो, नया साल आवत है, हम नए साल पर अपने दोस्तन के साथे पार्टी करबे। तब्बे तोका मरबे किहिन। अरे नाही बड़के बप्पा, तब नाई गुस्साने, तब नाई मारिन, दिए के लिए राजी होई गए। अच्छा, तब का भई बे? कहे लागे 100 रुपया देबे, लेकिन एक ठो शर्त है। हम कहेन बताओ। अच्छा, तब काव बताइन? बताइन कि 100 रुपया हम ऐसे जमीन पर फेंकब, और तू ओका जितनी देर में उठैबो, उतनी देर हम तुहका जूते जूता मारब। तो हम कहेन, "ठीक है पापा, घर के गुस्सा बहरे निकारत हो, ठीक है।" हमहू हुसियार है, जैसे फेंकबो 100 के नोट, तैसे चट से उठाई लेबे हम। 2 सेकंड नाई लागी, बहुत ज्यादा मार पैबो, एक जूता मार पैबो। और यही पहिया बात हम डन कैली हन। तो जब घरमा मही से पैसा निकार के लाइन पापा हमरे, और हाथे मा वो लुकवाए रहे, जमीन पर फेंकिन झर्र से, झर्र से चिल्लर फेंकिन का? हाँ बड़के बापा, अब हम्मे वका उठावे मा लाग गई 1 मिनट कम से कम। वतने देर में हम्मे मारिन होइहैं कम से कम 120 जूता। देह भर हमार कंडा होई गए। हर जगह हुअत रहा बाप एक नंबरी तो बेटा 10 नंबरी, लेकिन यहाँ बेटा एक नंबरी तो बाप 10 नंबरी होई गए। तो हमहू सोच लिहन है बड़के बप्पा, इनके सबके न रहे के बाद जैसे हमरे नाव खेती बारी भय, तैसे हम सब बेच बाच के अय्यासी करबै। हे भइया, बनाइब बड़ी मुश्किल है, बिगाड़ब आसान। अब्बे कौनो घर बनावे क हुए तो बड़ी जमाना लाग जाई, और बिगाड़े क हुए, वका तूरे क हुए तो घंटों में बर्बाद। तो वही मेर धनो जायदाद खेतियो बारी है भइया। एतना मेहनत से एक एक रुपया जोड़ जोड़ जोहुआए हिन, और तू ओका चौपट करे मा लाग हौ। अरे महतारी बाप कबो अपने लड़कन के बुरा नाई सोचते। सब महतारी बाप सोचत हैं कि हमरे ना रहे के बाद हमरे लड़कन के कौनो परेशानी ना हुए। काहे से अपने रहते मा एतना परेशानी दई दियत है कि उनके ना रहे के बाद कौनो परेशानी हलुआ लागी। अरे, ऐस ना कहो यार, तोहरे सबके भलाई सोचत हैं वह। भलाई सोचत हैं उहो मार मार। अरे, महतारी बाप हुए, वतना सहे क परी भइया। सहे क नाई परी, अबकी माफ कइ दिहन है, हम अगले दाईं 112 नंबर बोलाइब। अरे तो बोलौतेउ नाई, कौनो सबूत है तोहरे पास कि तुहे मारिन है? यका ना कहो, कल्लू का सबूत हेरे मा देरी नाई है। एक झउआ गोबर उठाई के मूड़े पर धरे रहब तब्बे फोन करब 112 पा। तो वहसे का होई भइया? बाल श्रम अधिनियम के अंतर्गत मुकदमा लिखाइब हम। कहि देब देखो काम करावत है हमसे। अबहीं 18 साल के पूरा नाई भयन है हम, लेकिन कांड तो बहुत बड़ा बड़ा करत है तय। अबहीं समय है सुधर जाए, कहि दियो। अरे अच्छा, अबहीं तय शांत होस, चलित है, अब्बे हम समझाइत है। हाँ, नाई तो सही म तय कहियो अन्हे सबका लई डूबबे। तू रहे दियो समझावे का, वही सब हमरेन समझाए अब समझिहैं। अरे भइया, गुस्सा थूक दे। बड़के बप्पा, वनके सबके जुरुम अबहीं तू जनबे नाई किहव है। अरे भइया, बाग मा माली के जैसे जरूरत रहत है, वैसे ही महतारी और बाप के। माली के रहे बाग सुरक्षित रहत है और महतारी बाप के रहे लड़के। यही मेर महतारी बाप का भगवान केहू का न दिए। अरे यस काहे कहत ही बे? मने परसों गई रहे लड़की देखे, तोका खरती? नाही, अपना खरती। अरे यार, जब हम ही घरा मा कुंवारा है तब केका खरती? अच्छा अच्छा, ठीक है भइया, गुस्सा ना, तोर गुस्सा नकिए प धरा रहत है। हम कहेन पापा का भय, तो कहिन शादी से मना कइ दिहन हम। हम कहेन काहे पापा, लड़की नीक नाई रही का? तब कहत है लड़की बहुत नीक रही, बहुत खूबसूरत रही। तो हम कहेन तब काहे नाही कइ आयो? तब कहत है एतना नीक लड़की रही तो का करी, ओकर जिंदगी खराब कइ देई तोरे साथे बियाह कइ के। अरे बाप रे बाप, तब्बे तो तोरे भुकभुकी चढ़ा है। अब तो हम्मे चलही क परी वन्हे सबका समझावे। मने अपने उ लड़िका का केउ का ना कहत है, मारी नाक कटाए दिहिन यार। मने हम्मे कुकुर नाई काटे है बड़के बप्पा, बहुत अत करे हैं ये लोग। हाँ, सही कहत है भइया।